अब देखी, यहीं बैठा है एक जने तो। हे लौंडे, चल भीख दे। तो भीख मांगे आया है कि ये कर्जा मांगत है? कर्जा नहीं मांगत है, भीख मांगत है, इंटरनेशनल भिखारी है, भीख दे, भीख दे। अरे तो इंटरनेशनल भिखारी आया तो भिखारी तू? हाँ भाई, भिखारी ना भाई, हमारा धंधा है यार। अरे धंधा यार ठीक है, लेकिन भीख है मांगा जाता है? भीख है मांगत है, दे। तू आया यहाँ, इनका ये कैसे के हैं वो? ये सब बरे तो उनका लिया है, बॉडीगार्ड है ना, जो ज्यादा रंगबारी दिखाए ना, अच्छा। उनका काम हुई वही ये तुरंत। रास्ता में बहुत जने मिलत रहा थे नहीं थे, रंगदारी दिखावे बरे। ई बंदूकिया चलबो करत है? चलत नहीं तो का जनात है, AK-47 आटे। हमका तो नकली है लागत क्या है? नकली नहीं, जो भाई चला दिए, पता लाग गया नकली है, असली है। ले फिर 10 रुपये जा तू, का बताई। 5 लाख के तो ओकर बंदूक मंगाए। ले 10 रुपया है, 10 रुपये ले ले जा। हमसे बड़ा भिखारी खुदे लागत है। अरे तो हियाँ गरीब घरे के मनई नहीं जानता, हियाँ देखत है, गाड़ी साइकिल मार ना खड़ी करे है, गरीब है। आटे, वो हमारे ये साइकिल है बस। ए, गाँव वाले के? अरे वो रिश्तेदार के यहाँ खड़ी है। चला ठीक है। चला हो। अमीर होई इस तरह घर रहते हमारे। अरे पक्का तो बनवाए आओ का चाहिए? पक्का बनवाई देखा था, ईंटा ऊंटा लोना आई है, भूसा भरा है एक कमरा में, एक कमरा में हम नहीं रहते। चला ठीक है, चला हो। देखी गाँव में। चला यार, तू पिछड़ा रहबे, मार दे कौनो सामने से तो ओकर रखे न का मतलब है? आवा, एक घर बड़वा दिखाता है, मन मिले। लाओ। हाँ, भीख दे, भीख। अरे के कलिया है? ये हमार बॉडीगार्ड है। लुटवैया है घर का है? अरे लुटवैया ना, हमार बॉडीगार्ड है। रास्ता में दिक्कत होत है ना, चोर सोर मिल जाते हैं तो हम कहे बॉडीगार्ड। बॉडीगार्ड और मांगत है भीख। हाँ, का करी, हम इंटरनेशनल भिखारी है ना, बहुत दूर दूर तक का जाई। तो दे, इतना मोटा था तो कमा नहीं सकते? हैं? कमा नहीं सकते? ये हमार रोजी रोटी आटा है, हाँ। कमाते तो वही। काहे घर लूट ले? घर नहीं लूटे थे ओकर। वो हमार बॉडीगार्ड है, मान ले रास्ता में मिल गया, का करब हम? वो डराई जाए। ना, डराए वाली बात नहीं। लावा दे भाई, चली औरो दुआर देखे के बा ना। नहीं, बैठब ना, बैठक समय नहीं ना। कपड़ा वपड़ा सियत है, देखत है, लड़के उड़के बच्चे बाटे, तो लड़के खुश रही हैं एकदम, जान लेता है, घर दुआर बहुत आगे बढ़े। और तू मांगत है, हम कपड़ा सियत है, कौन गलत करते? अरे ठीक है, वो तो कहा था ही, अब तो सीखे यार, सीखे यार, सियत है। कितना देत है? अब जो ना है, अब भीख ही तो मांगता है का भाई? अरे, इतना तो हमरे बॉडीगार्डवा के चाहे पानी भरे के नाही ना। तब का भीख और का ढेर दिन जात है? अरे, तो कम से कम 200-400 देख रहा है। 200-400 तो भीख नहीं है, मनई के जोड़ 100, 40-50 अंजुरी, एक आध अंजुरी तो गोहूँ दिन जात है। ना, हम गोहूँ ना ले। हाँ। हाँ, हम पैसे ले। कमाए घरे नहीं ना, हमारा धंधा है। लेट होला ना क्या? तो ऐसा कैसे बोलत है? चला ठीक है, चला भैया। हमहू तो लगे लागत है भिखारी है। ओ।